जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। जय बजरंग बली हनुमान। हे बजरंग बली हनुमान, हे महावीर करो कल्याण। काव बताई बहिनी, लगातार त्योहारे पे त्योहार, त्योहारे पे त्योहार आवा करत बाय। और ये नहीं त्योहारन के जाती बहिनी, खर्चा पे खर्चा, खर्चा पे खर्चा हुवत ही बाय। चला, कैसे कैसे नवरातम बीति गवा, दशहरो बीति गए, उतनी ज्यादा खर्चा नाय परी बहिनी, लेकिन सबले बड़की खर्चवा त अब आवत बिया। हाँ बहिनी, 8-10 दिन के बाद करवा चौथ ही आवे वाली बा। अब हमार पतोहिया बहिनी, एतना पैसा खर्चा करवाए दिया थिन हमरे बेटउवन का, एतना पैसा खर्चा करवाए दिया थिन कि हम काव बताई। अब बुढ़ाई बियरी बहिनी हमार कुछ बसई नाई चलत कि हम कुछ कही। अगर कहबो करी थी त हमार मानदारी नाई हुआ थी। हम कही थी बहिनी, जवन चीज जरूरी रहे उहे खरीदे, अनावश्यक पैसा रुपया खर्चा करे कवन जरूरत बा? लेकिन तनाही बहिनी देखा दाखी का जानी केतना रुपया पावे त फूंक दिए मेहररुए। अगले बगले अड़ोसिन पड़ोसिन का लखे रही है बहिनी कि आज पड़ोसिन काव खरीदती हैं करवा चौथ में पहिरकता है। हाँ, आ जेतना वह लेहे रहे ओकर चार गुना इनके सबका चाही, छोट मोट ना रहे। कही थी बहिनी, जेतना अपने रहे वतने न संतोख करे, जेतना लंबी चादर रहे वतने ज्यादा गोड़ फैलावे। कवन जरूरी बा कि अब देखा दाखी करे का? लेकिन तो बहिनी हमार पतोहिया मनबे नाय करतीन, हमरे बेटउवन का कुल पैसवा फुकवाई दिया थीन। काव बताई बहिनी, हमार तो देख देख के जीव जरी जात है। हाँ, इहे जान लिया, लेकिन कुछ कही नाय पाई थी। ई नाय कि 500-600 का साड़ी मंगाई लिए, उहे पहिर पहिर करवा पूज लिए। अरे बहिनी, 5-5 हजार का लहंगा मंगाई है, 5-5 हजार का। और तब और बहिनी, घरे नाय सजी पौती, जनिहे ब्यूटी पार्लर में सजाए, मेकअप करावे। हमरे सबका जमाना रहा बहिनी, पेड़ा महका पाती सुरुक लाई, सिलिप पीस ली घसरी के, आ बढ़िया लगाई ली मेहंदी, एतना चटकी चढ़ी जाए कि महीना 2 महीना छुटबे न करे। अब कई मेहरारू जइहे ब्यूटी पार्लर में मेहंदी लगवावे, हाँ, 5000, 6000 दई के बहिनी मेहंदी लगवाई है। आग लागे बरई जाए अस फैशन बहिनी, एक दिन की ताई 5-5, 6-6 हजार जाए फूंके। चली दाई बहिनी, इनके सबका नौटंकी देखत देखत हमार देह सुलुगी गई रही। यही के मारे अबकी हम दिमाग लगाई लेहे हई। हाँ, बाकी हम अपने बेटवन का साफे साफ मिनहा कह दे हई कि एक्कौ जनी के खाता में पैसा भेजा ना। हाँ, कुल पैसा हमरे खाता में भेजा, हम तीनों जनी के ताई जवन जवन लागे तवन तवन लाए के दियबे। अब हमरे हाथे पैसा आए गवा बहिनी, अब आपन हम तीनों जनी का हिस्सा समेते बराबर बराबर एक्कै भाव कुल सामान लाए के दे दियब। हम तो आपन दिमाग लगाई लिहे है बहिनी, लेकिन तिनची वनहु तीनों जनी के मन लैली, देखी केकरे मन में काव बाय। हमार कवन पतोह केतने पानी में बा, अब्बे तुरंते पता चली जाए। बड़की, ए बड़की! का बा अम्मा, के थुकता बलाई हो? घसिया काट के ले आही अम्मा, वही बाले नाय है, जात है बाल के बकवारवा छोड़ दिया भैंसिया का। एक ताई तो नाय बलाई हो। अरे नाही बड़की दुलहिन, कोयर वेर अब्बे काटियो, हम ही कहत हई ना कि करवा चौथिया आई गई बा। हाँ अम्मा, आई तो गई बाटे, 8-10 रोज होबे करी। ये करपी काट के फैलाई दे है अम्मा, झुरात बा। हम कहन झुराई दे, पीट के ले जाबे मशीनिया, दया दरी उठे, पिसान उसान पिसावे का। चिउरवा जइहा कुटावे खोए अम्मा, हमसे बताए दिहु, हम जाब ताजा ताजा काटि लाउब और पीट के तुरंते पछोर के भर दियब, दे दिहु कुटाए उठे। अरे बड़की पतोहिया, तही का त टहलिन टहली परी रहत है, हम और कुछ कहवैया है, और कुछ कहवैया है, का कहवैया है अम्मा? ओहो बड़की दुलहिन, हम ई कहत है करवा चौथी आवती बा, त तोहरे सबका कुछ सरौ सामान तो लागे, साड़ी वाड़ी लेबू कि नाय? अरे अम्मा, गए रहन अपने नैहरवा, दुई साड़ी देहे रही हमार भौजी, एक ठो गुलाबी गुलाबी बा हल्की हल्की, उहे वाली पहिरी लियबे। बस उहे पूजा पाठ के सामान लावे के पड़ी। ए, तू साड़ी वाड़ी ना लियबू? अरे अम्मा, जब केहू लाए के दई दे त लई लियबे, ना हमरे कहाँ पैसा बा हम खरीदे जाबे। हमार मनसेधू खेतिन बारी में टहली करत बाटे, कमाए त जात नाय है कहूँ कि हमें नवा नवा लाए के दई है हर करवा चौथी में। तो यही के मारा जौन हम पाए वाए रही, तुहे धरे रही, तुहे पहिर लियबे। कनवा महके तोहार बाय पहिरे के ताई कि तूर ऊर के धरे हयू, टूट ऊट तो नाई ना? नाही अम्मा, कनवा महके ठीक बाटे, वह डंडिया टूटी रही एक दाई तो जरुआई लिहे रहे, तब से चलत बाय। आई टूटी गवा बा त नवा लई लिया अब की। ए जाए अम्मा, का बोली बोलत यह? हमार मनसेधू कमात हुआ तो ना कहते हो। जानती है ना कमात है एक्को पैसा, तब कहबू हइये। हाँ तो हइये है मने खेती बारी मा। अब एक टाली गोहूँ बेच दिए तो दुई झुमका खरीद ली आराम से। लेकिन अब अनाजवा बेच लेइहैं तो कुल घरे खाबा का? रहै दिया अम्मा, जौन बा तवन उहे पहिर लेबै। हाँ, जब नाई आशा बा त का कहबै करी। खा दुलहिन, हमार दुई बेटवा परदेस कमात है, एक बेटवा खेती बारी संभारे बा, त हम तीनों जने केकर भाव देखब? खाली ई बतावा कि तुहका पैसा दइ दी, तू अपने काने महा के जाइके खरीद लेबू कि हम तोहरी ताई ले आई? अरे अम्मा, का करबै हम पैसा? अगर तोहरे एतनी शौक बा, वनहु दुनो जनी ताई खरीदती हुआ, त हमरी ताई ले आई छोट मोट कौनो चीज पहिर लेबै। चला ठीक बा, इहे पूछे ताई बलायन है, जा अब तू कोयर ओयर काटा। मझिली पतोहिया, ए मझिली पतोहिया। का बा अम्मा, काहे ताई बलाई हो? कहो हे दुलहिन, हम ई कहत हई कि करवा चौथियो आई गई बाय। हाँ अम्मा, आई तो गई बा, कुल सामानो खरीदे के बाय। हाँ हाँ, सामान तो खरीदइन के बा, और तोहरे सबकी ताई गहना वहना खरीदे के परे। और का अम्मा, साल भर मा एक दाईं करवा चौथ ही आवत है, तो गहना बदल के लेबू हइये, नवा झुमका खरीद दिया हमरी ताई। अच्छा, ई बतावा, पैसवा दइ दी, जाबू तू अपने खरीद लेबू झुमकवा कि हमही जाई खरीद के लाइके दइ दी? आय, यस तो कब्बो बुढ़िया कहती नाई रही। अब मेन बात तो ई कि कलुआ के बप्पा हर साल हमरे खाता में पैसा भेजत रहे, अब की कैसे बुढ़िया के खाता में पैसा भेज दिहिन? का कहती है दुलहिन? हम तो सोचत रहन कि तीनों जनी के ताई हमही जाई खरीद लाई इकट्ठे। का कही अम्मा, तीनों जनी ताई इकट्ठे खरीदबू? हाँ हाँ, अब जस तोहरे सब जनी कहा। त ठीक बा अम्मा, जब सबकी ताई खरीदे जाती है तो हमरी ताई खरीद लायु, लेकिन तिनची बड़ुआरे लिहियो हमरी ताई, हम छोट छोटा ना लेबै। ठीक बा मझिला दुलहिन, बड़ुआरे लाउब तोहरी ताई। अब जा तू अपन काम करा। जाती है तो ऐसे तिनची छोटकी को पठाई दिहियो। वाह भाई वाह, इनका बड़ुआरे चाही। चली इनकी ताई बड़ुआर गढ़ाई दी और दोनों जनी यहाँ आवे हमार खपड़ी फुअरे। अरे आवे रे छोटकी, आवत है कि नाय? का बा अम्मा? इहे कहत है दुलहिन, करवा चौथियो नकचाई गई बाटे, भूखी तो रहबे करत हियो, तो कुछ सर सामान मंगावे के बा कि नाय? हाँ अम्मा, मंगावे के बा सर सामान, सरव सामान कुल मंगावे के बा। और हमरे काने महका टूट गवा बा, गटई महका टूट गवा बा, गोड़े महका टूट गवा बा, और नकुना महका अब की नथुनी बदल के दूसर नथुनी लावे के बा। अरे मोरी बहिनी, ये तो सबले ज्यादा बड़ुआर खर्चा बताई दिहिन। आ जानियो अम्मा, सड़ियो खरीदे के बा हमरी ताई, और ओकरे अलावा ब्यूटी पार्लरवा जाबे, तो वहू कुल के पैसा लागे। अच्छा छोटकी दुलहिन, हम ई कहत हई कि छोटकऊ की ताई, बड़कऊ की ताई, हम जात रहन सामानवा खरीदे, तो जाई तोहरी ताई खरीद लाई, तू अपना से खरीदबू, पैसा दे दी तुहका? अरे जब उनके दोनों जनी बूढ़ा से मंगावती हैं तो का करे हम जाई लावे, हम तो वैसे ना बाजारे बाजारे जाई, कह दी बूढ़े खरीद लावे। ठीक बा अम्मा, जब उनके दोनों जनी ताई खरीदे जात हो तो वैसे हमरे ताई खरीदे आयो, लेकिन हमरे काने में नाई ना, गटाई में नाई ना, गोड़े में नाई ना, नकुनो में नाई ना, एक्को जगह सही बाय नाई, सब टूट फूट गवा, कुल बदलवाए के नवा नवा लाई दिहु। साड़ी एकदम बढ़िया वाली लिहु, एकदम झलका हुआ, जरे छते चढ़ी त लक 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 चमकी, पूरे छते भरे फमहिन देखाई पूरे गाँव में। अच्छा ठीक बा पतोहिया, पहिले जात हई आज हम गहना खरीदे जाई, पहिले गहना खरीद लाई, नहीं गहना महंगाई जाए। ओकरे बाद कहियो मौका पाउब तो जब सड़ियो खरीद लाउब। अच्छा एक ताई बलाए रहन, जा अब अपन काम देखा। चला बहिनी, सबके मन के मनसा तो जान गेन, लेकिन करब तो हम अपने मन के। बड़की से पूछेन तो बड़की कहत बिया लाई देबू त पहिर लेबे, मझिलकी से पूछेन तो मझिलकी कहत बिया हमका बड़ुआर झुमका चाही, छोटकऊ से पूछेन तो ये कहत बिया हमार कुल टूटी गबा, हमें कुल ही चाही। जात हई हम बाजारे, देखब कवन चीज का भाव बा, वही हिसाब से हम लइके आउब। कुल 10,000 रुपया मंगाए हई बेटवन से, यही 10,000 में हमें तीनों पतोहन का करवा चौथ पार करे के बा। हाँ, हम अपने हिसाब से चलब कि इनके सब जन के हिसाब से चलब? बतावा भला, हर साल करवा चौथ में पचासन हजार रुपया फूक दिया थिन सब जनी, उहे 50,000 बटुर जाए त घर दुआर न बन जाए तिनची सोगह गे। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा, सखी हमरो किसान बा। तोहरो बलमुआ तो जिलवा के मालिक, तोहरो बलमुआ तो जिलवा के मालिक, हमरो तो गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। हमरो तो गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। मझिला, ए मझिला, ए मझिला, आवा तिनची है कोयरवा लगाई दिया बहिनी, हाली हाली बाली ली। मझिली, ए मझिली, आवा जीजी, मार कब से अलार्म बजाए है। ए बहिनी, इहे घसिया लगाई दे तू हाली भैंसिया खाई लखती हैं कुल। यहाँ तो हम काव करी, और कौनो काम नाई ना हमका का? इहे कोयरवा खाली लगावे के बा। भाई, हमें सरिया झूर करे के बा, सरिया बहारे के बा, गोबर बहावे के बा। जात ही हम सरिया बहार के गोबर ओबर फेंके, कोयर ओयर हम ना लगाउब। अरे बहिनी, लगाई दिया, काट ली हाली हाली, अकेले थोड़ा लगाई के बाली पाउब हम। बाली पाबू तो हम काव करी? अपन टहल जवन बा हम तवन जात ही कइ लेब, जेकर टहल हुए उ करे। ए हमरी मैया हो, ई दशा देखा बहिनी, जैसे लागत बा दूध माठा अकेले हमही खाई थी। एक एक हड़िया दूध गार के धई दई है बूढ़ा, त मसक के बैठी जाती नोही घर हम सब जनी। आ कोयर लगावे कहन त मटक के चली गई। बतावा बहिनी, हम अकेले लगाउब कि अकेले काटब? कैसे काव करी? छोटकी, ए छोटकी, ए छोटका, तू इहे कोयरवा लगाई दिया तू बहिनी। आई जीजी, ई बतावा, तोहरे एको मिनट चैन नाई रहत, हरदम छोटकी छोटकी कहे रहत हिउ। काव करे छोटकी, उखरी परे मरी जाए? आई बहिनी, हम कहा तुहे कहत हई तू उखरी परे मरी जा? हम त खुदे ये घास भूसा करत करत मरी जात हई। के थुकताई हमका बोलाई हो, हम आई की ही मरी। ए, आज झिनकुक बप्पा गा है खियत सींचे, आम दियारी होई जाए। उहे कहत रहन कि कोयरवा लगा दे तू, काट के भैंसियन का दई दी, खातिन लखतिया है, कब्बई से भुखानिया है कुल। त काट के गा होते खेत सींचे, केउ कहत रहा पहिले वही चला जाए? चली हम बर्तन मांजी, चूल्हा पोती, खाना बनाई, कि चली तोहर कोयर लगवाई? पानी लगा ना दिया तू तिनची हाली हाली घाई चिली थी। अबे काटी वाट के छुट्टी पाई जाब भैंसियन का खवाई के, त अब सब्जी वब्जी काटी दियब। अब कहती है सब्जी काटी दियब। अबे जब ले तू भैंस खवाबू, पानी देखाबू, तब ले त हम बने बने छुट्टी कइ लियब। सीधी सी बात बा जीजी, तू आपन टहल करा, हम आपन टहल करी। हाँ, जब टहल बाँटी उठी बा, त आपन आपन टहल करा। अरे बहिनी, अकेले टहली ना हुआ, अकेले टहली हुआ त हम कइ ले होई, तोरे सब जनी बलौबे ना करी जानियो। अब झिनकू बप्पा आज ना आए हैं, त काव करी, अकेले काटी जात है कोयर? ए जीजी, चाहे काटी जात हुए अकेले, चाहे ना काटी जात हुए, बैठी रहा, अब जब बड़का अइहैं त कटिहैं त खवाई भैंसी। ए बहिनी, वही 9-10 बजे राती में अइहैं खेत सींच के, त हम 9-10 बजे कोयर काटब त भैंसिन का चारा खवाउब? भैंसिया ना खाए रहे त दूधवा कहाँ से दे? का पीबू सब जनी जौन ढकवाला तू कटोरा कटोरा भर के दही माठा दूध? हाँ, हाँ, कहत तो ऐसे है जैसे कुल दूधवा दहिया मठवा हमही पी जाई थी। अक्को जनी सुंघबे नाई करती। चली खनवा बनाई, ऊपर से कोयरवा कटाई, हमरे ऐसी तैसी में जाए, कटाई कोयर चाहे नौजे न कटाई। कहती है बहिनी, इनके दोनों जनी के दशा, ज्यादा से ज्यादा 10 मिनट लागत, लेकिन जब कहा एको मिला लगाए हुए, चली गई माटा की माटा की। चलत हई बहिनी, अकेले कौनो खान लगाए लगाए काटब, है नहीं तो। दुश्मन मिलई भी नउखई, लेकिन है मसीन देउरानी ना मिलई। हाँ? देउरानी ना मिलई बहिनी, देउरानी ना मिलई। दुश्मन मिलई भी नउखई, लेकिन है मसीन देउरानी ना मिलई। अब खरीद लाई ही बहिनी तीनों जनी ताई एक एक ठौरे। अब देखा मन के भावत है कि नाई भावत अक्को जनी के। अरे ए बड़की, मझिली, ए छोटकी, हियाँ आवा त तीनों मिला। आई गई अम्मा बजरिया से। हाँ, बजरिया से आई गए। आ तोहरे तीनों जनी ताई हम लाए हैं कुछ। ये देख लिया जब मन के बाय कि नाई बाय। ये देखा, ये तो झुमका लाए हैं तीनों जनी ताई, एक बराबर। हाँ, ये मन नीक त बाय। इतना बड़ा हम चाहते नहीं रहे। ई कौन झुमका हुआ है? इतना बड़ा बड़ा झुमका पहिले तो हमारे कनवा में जनाबे ना करे। का पहले के करवा चौथ की पूजा? टोला भर के मेहरारू बड़ा बड़ा पहले के पूजी है, हम ये झिननी भर के पहले के। लाई। रसगुल्ला, रसगुल्ला हमरी ताई ना लाई, बूढ़ा हमरी ताई काजू कतली लाई। हे बूढ़ा हमरी ताई पेड़ा लेके आए, ना कहा उठाए लावा वही रेवड़ी वाली मिठाई। ठीक बा फिर, हमें लगत बा तोहरे सब जने मन के करे के पड़ी। हे अम्मा, हमरी ताई एकदम बढ़िया झलकौआ साड़ी लेके आइयो, जौन पहिर ली, आ छत पर चढ़ जाए तो लक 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 चमके। अड़ोसी पड़ोसी देख के चन्हराई जाए। हमरी ताई बढ़िया झलकौआ साड़ी लाई बूढ़ा, जौन बिजली खान चमके लुक लुक। ए अम्मा, जब इनके दोनों जने के झलकौआ साड़ी खरीदबू, तो हमरी ताई बढ़िया झलकौआ खरीदी। उन्हें जब हम पहिरी तो इनके दोनों जने चन्हराई के गिर जाए। हाँ? ए बूढ़ा, ई जौन एक ठो झुमका लेके आए हो, एक ठो झुमका में ना सिंगार पूरा होए हमार। हाँ, बढ़िया पूरा सेट लेके आए हो, बढ़िया पूरे गटई मा के हार रहे, काने मा के झुमका रहे, माथ बिंदिया रहे, और गटई मा के पूरा सेट रहे, माथ के चूड़ी रहे, वही माथ के कुल सामान रहे। पूरा सेट हमरी ताई लाए बूढ़ा। गटई में पूरा भरा रहे हार, झुमका बड़ा बड़ा रहे, माथ बिंदिया रहे, कुल रहे बढ़िया। अम्मा, जब लड़की सब की तरह से शकल लेके आऊ, तो हमरे तरह से शकल लेके आऊ। गटई वटई में बढ़िया कान वाने हमहू पहिर ली, सेट भिड़ाई के। मने तोहरे सब की तरह से सोने का झुमका लाए है, ओरिजिनल वाला, कि ना मने भावत बाय। तोहरे सब की तरह बड़ा बड़ा लाई हम। तो बूढ़ा साल भर में एक दिन करवा चौथ ही आवत है, और नीन नीन देबू हमरे सब का, बड़वा लेके आवा। चला ठीक बा, फिर तोहरे सब के मन करे करत हई। एक काम करा, जा तोहरे सब जने टहल करा, हम जात हई खरीद के लेके आउब। जा लेके आउब, बूढ़ा चीज बढ़िया देख के लेके आइयो। बड़े बड़ा रहा, जेतना बड़ा खरीद पाइयो। ठीक बा, हम समझ गए तोहरे सब की तरह कैसे लागल बा। अब जा तू सब जने काम कर रहा, सब हम फट से लेके आवत हई बाजारी से। बतावा भला, 10,000 रुपया हमरे लगे बा। अरे, हम कहत ही, हाँ, बड़वा, बड़वा चाही। आ सोना चांदी एतना महंगा बा, 10,000 में बड़ी महंगा टीप मिलत बा। जौन कान में पहिर ले, देखाबै न करे। चला, ठीक बा, अब जैसे सब जने कहत ही, वैसे हम लेके आउब। ये रही सब जने की मम्मा कह दी, काहे घबरानी है। हे छोटका, चला हाली हाली टहल कर आवा जाए। अम्मा कह रही, अब की बढ़िया बढ़िया सामान लेके आई है सबकी तरह। हाँ दीदी, सही कहत ही है। अब तीनों जने दीदी सियान न होई तो बढ़िया लगबो न करे। वो छोटा छोटा झुमका पकड़ा के तो पहिले पड़ जात है। चल लड़का दीदी, ज्यादा खुश न हो जानी। हम वही पहिले कहे हैं। हम वही कहे हैं कि तेरे पसंद को तू ना। चला ठीक बा बहिनी, केहू कही कम से कम बढ़िया लगा है, बढ़िया सोने का हार, सोने का माथ बिंदिया, सोने का झुमका, बढ़िया पहिरा जाए करवा चौथ में, और अड़ोसी पड़ोसी देख के जान जाई है। नहीं तो हाली हाली घास वास काट लियो, जल्दी बुढ़िया के आवत पहले पहुंच जाई घरे। अरे इनका दिखाई दे बुढ़िया तो निकाल निकाल ले लेंगे पहले, हमरा का पाऊ। अरे सरिया वरिया काट के जाओ, अब तो बाबा महाराज छीट के पानी डाल के धीरे धीरे बाटे। अरे बुढ़िया आवत देखते घर में खुश रह जाए, और सबसे निकल हमने कर दिए। अरे बहिनी, हम तो सबले छोट मोट होई, सबले निकल हमने के मिले के चाही। चला भाई, यार, बुढ़िया के मन का खाना बनाओ। बढ़िया हलवा, पूरी, खीर, पकौड़ी, फुलौड़ी, कचौड़ी, कुछ बना के डालो। चलो, बुढ़िया खाते घर में खुश हो जाए। अब हमने के सबले निकलवा दिए। चला भाई, बहिनी, खाना वाना बनावे के यार, यही दुआरे बैठा। जल्दी दुआरा हमने पकाई भी खाई। एक दिन खातिर बनी जात्या सोनार मोर बलमुआ। एक दिन खातिर बनी जात्या सोनार मोर बलमुआ। जेठान का लइहा साड़िया, देवरान का लइहा लहंगा, हमरी खातिर लइहा चुनरिया मोर बलमुआ। हमरी खातिर लइहा चुनरिया मोर बलमुआ। एक दिन खातिर बनी जात्या सोनार मोर बलमुआ। जेठान की ताई बिछुआ, देवरान की ताई पायल। जेठान की ताई बिछुआ, देवरान की ताई पायल। हमरी खातिर हरावा लइलौत्या मोर बलमुआ। हमरी खातिर हरावा लइलौत्या मोर बलमुआ। एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ। बहिनी हाली हाली बढ़िया पूरी कचौड़ी छानी, आ बढ़िया गरमा गरम पकौड़ा चटनी, आ लोटा में पानी लेके बैठी रही दुआरी पर। जब जब बुढ़िया आवे, तुरंत खवा पिए के एकदम खुश कर दी। सबसे निकल वाली साड़ी, सबसे निकल वाला हार, सेट कुल हम पहिले लाई। अब बताई बहिनी, मन नहीं लागत बाटे टहलिया में। अब बहिनी निकलू ना पान, बाबा छीट के भाग आवत है। हम कहन देखी कि जब बुढ़िया आई लग रही हुए। लेकिन बहिनी बुढ़िया के खाई ना पड़ी। चली हाली हाली लीपी तब आई। अब बोले कि जब बुढ़िया आई जाए। अब बहिनी बूढ़ा ना आए आई। ये तो नहीं दिया नहीं बोले का करती ना है। तो कहन बहिनी देवरानी हमार टहली निकल रही। हम जाइए लगवानी करके बुढ़िया से निकल निकल हरवा सड़िया लगाई। अब बहिनी बुढ़िया के खाई ना पड़ी। जाए जाए बहिनी टहली में जिया नहीं लागत बा। पर पूरा ध्यान तो बूढ़ा के ऊपर बाय। का जानी कब बुढ़िया लौट के हरवा वरवा लइके जल्दी हम देखी। बड़ी देर से यही दुआरिया खड़ी होइके लखत है, बुढ़िया देखाती नाहीं ना। अच्छा बाबा, जाके छान मिलाए, पकड़ लिया, तब आई के बैठी। तब तक जान बूढ़ा है, नहीं जाने। बड़की दीदी के नहीं कोई देखा, और मझली के नहीं तो बबल बबल बढ़ावे। आखिर घर हम नहीं तो भाई, पहले वैसे हम नहीं देखा। हाँ, अब बूढ़ा सब के पहले नहीं है, मैं तो पकड़ रही है। झटपट निकल के, निकल, निकल, हम मार दिया। चला तीनों नानी, जैसे जैसे कहे रहे वैसे वैसे हम खरीद के लाए हैं लड़की। और का बहिनी, जब हमार पतोहिया खुश रहे, वही डाले हम खुश है। अरे, अबकी तो हमका बलावइउ के नाय पारा, एन्हन अपना आय आय पहुँच गई। अच्छा आय गए हो तो हना लिए बगिया उतारा, बहुत गम्हीर भी आए। अरे वाह, लागत बा अम्मा एबकी बढ़िया तगड़ा तगड़ा सामान खरीद के लाए हैं। ए लावा अम्मा, हमें दिया हम उतारी। नहीं अम्मा, हमें दिया हम उतारी। हटा बगल हुआ ललका जीजी, तू से संभरे ना, लावा हम ही उतार ली। हाँ? रहाई दे रे दखिनाही, रहाई दे, बहुत गम्हीर बा, त सम्हारी ना पउबी, छुआड़ भाग बगल हो। लावा अम्मा हमें दिया। अरे मोरी मइया, रहाई दिया तोहरे तीनों जनी, हम ही उतार के धई दिया था दादा। अच्छा हे अम्मा, हम घर मा सबले बड़ी है, तो सबले पहिले हमका लावा दइ दिया, तब इनके सबका दिहियो। लावा देखावा, जौन हमरे मन के होए हम लइ लेबे, तब इनके दोनों जनी लइहैं। नाहीं अम्मा, हम सबले छोटी होई, सबले छोट के मान ज्यादा होत है, सबले छोट होई तो लावा हम पहिले लइ ली, जौन बचे इनके दोनों जनी लइ लइहैं। अच्छा, मैं बड़ी हुआ तो उनका ज्यादा मान बा, तू छोटी हुआ तोहार ज्यादा मान बा, आ हम चली गए चूल्ही भाड़ मा। काम करा अम्मा, लावा हमें दइ दिया पहिले, और जौन बचे इनके दोनों जनी लइ लइहैं। नहीं अम्मा, ऐसा ना होए, पहिले हमें दिया। अच्छा शांत रहा तीनों जनी, शांत रहा, घबरा ना, हम तीनों जनी के इकट्ठा ही दइ दिया। जवन हम लाए है तीनों जनी के एक्के दाम का लाए है। ओए अम्मा, बढ़िया बढ़िया लाए है ना, खूब बड़ा बड़ा सोनवा वाला। हाँ हाँ, एकदम बड़ा बड़ा लाए है। अरे अम्मा, तब तो बहुत रुपया आज खर्चा कइ देहे होबू। रुपया से तोहरे सब जनी कौन मतलब बा? बड़ा बड़ा लाए है, लइ जा पहिरा, रुपया ना पूछा। त ठीक बा अम्मा, दिया पहिले। तीनों जनी कहे रहू ना कि हमरी ताई झलकौआ साड़ी ले आयो, त लिया तीनों जनी ताई बढ़िया झलकौआ साड़ी ले आए है। अरे अम्मा, ई सड़िया त 800-800 मा इहे गउँवा में मिलती रही ही। हम तो कही 1000-2000 वाली लउबू, 5000 वाली। अरे 5000 वाली साड़ी देखती रहन, उ तीन चार झलकतीन नाई रही, एकदम सिंपल सिंपल ही रही। तोहरे सब जनी कहे रहू झलकौआ साड़ी लायू, त वो 800 मा झलकौआ साड़ी मिल जाती बा, त का करे 5-6 हजार खर्चा करी। हाँ? कौनो बात ही नाई ना, जवन लाए हैं बूढ़ा तवन सबका एक भाव लाए हैं। ई त नाई ना कि केहू महंगी लाए हैं, केहू सहती लाए हैं। ठीक बा अम्मा, सड़िया त नीकिन लाए हऊ, अब गहनवा दइ दिया। हाँ, गहनवा त लाइन हऊ ना गम्हीरे बूढ़ा। हाँ, हाँ, गहना में कमी नाई ना, गहना इतना भारी भारी लाया है कि पहिर लिया जाबू त पुरवा पर से देखाए। हे अम्मा, सबले बड़का हमका दिहियो। नहीं अम्मा, हम पहिले न कहि दे रहे, सबले बड़का हम लेबै, सबले बड़का हमका दिहियो। अच्छा फिर ठीक बा, लिया, जे जे जैसे जैसे कहे रहू वैसे वैसे ले आए है हम। इला कहे रही कि हमरी ताई सबले जबर लायो, तवन की ताई सबले जबर ले आए है। और छोटका कहे रही कि हमका बड़ुआरे चाही, तवन हम ताई बड़ुआरे ले आए है। अब बड़का तुहू कहती रही कि जब इनके सब जनी बड़ुआर पहिरी है तो हमहू बड़ुआरे लियब, त लिया तोहरे ताई बड़ुआरे ले आए है। अब ले जा सब जनी पहिरा और चौथी पूजा। लेकिन कहो अम्मा, यतना भारी भारी हार लाए है खरीद के, ई तो बहुत महंगा हुआ है। और का जिज्जी, कुछ नाय तो 5-5 लाख के हुआ बाई करे। अरे 5 लाख के चक्कर में है ललका जिज्जी, सोना बहुत महंगा बाय। हाँ, 9 लाख से कम कै ना होए। हम नाय जानती रहने अम्मा कि नून चटाई चटाई तू रुपया बटोरती है, हमरे सब की ताई 9 लाख हार खरीदे की ताई। और का अम्मा, एक पसर दाली में दुई बाल्टी पानी छड़ुआवती रहिउ, और एक आलू में पूरे घर की ताई चोखा बनवावती रहिउ। हम नाय जानत रहन रुपया बटोर के काव करबू। अब हमें पता चला कुल रुपया हमरे सब की ताई बटोरती रहिउ। और का छोटका अम्मा बहुत नीक ही है, अपने सबका बहुत माना थिन। देखती है आजकल के जमाना में बिना निरमा साबुन के केहू कपड़ा छांटत है, लेकिन अपने बूढ़ा पैसा बचावे के मारा माटी में रगरुआए रगरुआए कपड़ा छटुआवत रहिन अपने सबसे। हम नाय जानत रहन कि निरमा क पैसा बचाए बचाए बूढ़ा हमरी ताई 9 लखा हार खरीदी है। अरे अम्मा, जतनी नीक सास तू है, वतनी नीक त पूरे गउँवा में न केहू होए। गउँवा में का कहती है जिज्जी, पूरे पोस्टवा में न होए। देखा, पोस्टवा के बात करती है जिज्जी, अरे इतनी नीक बूढ़ा त पूरी हिंदुस्तान में न होए केहू। अरे बस करा, बस करा, अब ज्यादा तारीफ ही ना करा, तिनची ध्यान से अपन अपन गहनवा देख लिया। अरे हे अम्मा, एतना नीक नीक डिजाइन हेर हेर लाए है, एकदम छाँटी छाँटी, हमरे सबकी ताई चुनी चुनी के बढ़िया प्योर सोना के। अबे हमार देखे सुने का बा, लइ चलत हई जल्दी बक्सा में बंद कइ के धरब, नाहीं अड़ोसी पड़ोसी देख लेइहैं, भतार काटिन जारी जइहैं। और का अम्मा, एतना महंग सोना लइके आए है, लइ जाई जल्दी लुकवाए के धरी, हमरे सब नाहीं रतिये भर में डकैती परि जाए। ए ललका जिज्जी, केहू से बताई बताई ना, नाहीं कौनो भरोसा नाहीं ना, अड़ोसिन पड़ोसी डाका मारी देइहैं। कैसे हे अम्मा, एक दाईं बताइ दे तू, केतने केतने खरीदे है कुल हरवा? अरे मोटकी, ज्यादा नाहीं, 1200 के तुअर हुए, और 1200 के ललकी के बा, और 1300 के दखिनाही के बा। का अम्मा, 1200 के कि 12 लाख के? भतार काटौ नाही त 12 लाख के, 1200-1200 मा खरीदे है बिसतिया वखिया से। 1200 मा? कहो अम्मा, नकली हुए का? और का तू सब जनी जानत है, तोहरे सब जनी के ताई 9 लाख के हार गढ़ाई के लाउब हम? आए है हमरे बेटवन के पैसा फुकावे तीनों जनी। लइ जा माई लोगा, पहिरा गटई भर भर के। हैं, कहत त रहे सब जनी कि एतना बड़ा बड़ा लइके आयु कि गटई गरुआए लागे, हाथ गरुआए लागे, कान गरुआए लागे। अब लइ जा पहिर पहिर गरुआवा कान नकुना। का उल्लू समझे रही का तीनों जनी? बतावा, हमार बेटा एतना मेहनत से कमात हैं बेचारे, सिरजी सिरजी हम बटोरत हई घर दुआर बनवावे के ताई कि चला तोहरे सब जनी ताई 9 लखा हार गढ़ाउब। ये नकली पहिर पहिर शौक बुताई दिया, असली के सपना ना देखियो। हैं, सोना चानी बहुत महंगा बाय। अरे हमारी मैया हो, तो बुढ़िया गजब धोखा दिहिस। हाँ जीजी। हाँ?